दीदी, हमहिन पंचन का सुनउती भौजइवै लोग। काहे बच्ची तुमका पंचन का सुनउबै? तुम्हारिन पंचन का राज ही है, चाहे जय महीना रहो, चाहे 6 महीना रहो, चाहे साल भर रहो, अब तो परमसीन बूढ़ा दइन दिहिन तुम्हारी महतारी। हम पंचन से का मतलब तुमका? बनावा खवावा तुमका मिलिन जाई, बनाए बनाए नौकर की तरह हम पंचे द्याबे करबे। अब अपने चार ठे लड़िका बच्चा लै आई हो आजु, अब फुर्सत पाई गई ससुरे से, नौकर चाकर लगे तीन तीन ठे भौजाई तुम्हारे, हम पंचे काहे के सुनउबे, को होई त सुनावे वाली। नहीं तो अउ कही काहे सुनउतू, कही काहे सुनउतू कि ननद मेरी टेढ़ी कहिना ना माने? काहे का गउतू हमरे पंचन के सामने इही बित का गाना? आवा दी अम्मा का बतउबे बहिने। बच्ची चाहे अम्मा से बताओ चाहे बप्पा से बताओ, समझ गई? हम ना तुमका सुनाई, हम पंचे गौनई आ गई थे बड़कई जिज्जी के। सही बात है ना बड़कई जिज्जी? हाँ बच्ची, हम पंचे गौनई आ गई थे, हम पंचे कहो का सुनाई तो नहीं। हम जानी थे जौने दिन से हम पंचे आन तुमका तीनी जनन का बहुत अकरास होइगा। न तुम्हारा खाई कमाई, और न जौन है कि तुम्हारा बहिन कौनो प्रॉपर्टी जायदाद है, हमारी अम्मा बप्पा का जायदाद है। खेती बाड़ी अम्मा हमारे बप्पा का नाव है, उनका घर दुआर में रही, तुम्हारे बनाए घर दुआर में नहीं रही था, समझ गई? हमारे भाई भाई करा हमका पंचन का खवावत पियावत बैठाए के। तुम पंचन से कौनो मतलब नहीं ना, अपन अपन काम देखा करा करो। हमका पंचन का सुनावे कौनो जरूरत नहीं ना। आवे दे आज अम्मा का यहाँ बतउबे। अरे बड़कई जिज्जी, अम्मा की चमचा ही दोनों की दोनों। हमारी गुठला बच्ची नंद, छोटकई नंद बहुत बढ़िया। उनका अपन राजी खुशी से चली जाती है, साल 1.5 साल बाद ये होती है, रोज रोज नहीं बैठी रहती। इनकी तना की 6-6 महीना परी रहा हियाँ। का तुम पाँच का पाँच जनी हियाँ बैठी मेथौरी बनवावा में हियाँ? अरे जाओ बना के जल्दी हरेरी पतेरी ले आ जाए कि सबकी सब हिमा उंघातू बैठी। 1 घंटा देखी थे, अब 1 घंटा से मेथौरी बनाए रही है हिमा। अरे अम्मा बनाई तो है 1 घंटा से, कहाँ बहिने तवायन है। अरे बनाई तो है अम्मा, काहे तुम्हारे कुरकुरी धरे बैठा जाए घसेरी पतेरी कहीं है। चली जाबे वही में, तुम टेंशन न लियो, चरेरी परेरी हमका पच्चा खवावत। आ तुम काहे चंपा चमेली होरी मुंह बनाए बैठी हो? खाना पानी नहीं पायो का? अरे खाना पानी भूखानी हो तो जाओ खाई लिया जाए। लड़िकवन का निखार के दे दियो, जा रे छोटकी निखार के दे दे, जा खवाई दे अपनी नंदन कहीं। खाना पानी को खाई अम्मा, या बताना के पेट भरी का खाना पानी जाए चूल्हे भाड़ में। हाँ? का होइगा, काहे भी तो बोलती, कऊ कुछ कहा कार्य, कऊ कुछ कहा हुआ तो हमसे बता। यही जान तुम्हारी लाडली बहू अम्मा, यही लाडली बहू। अरे सुना, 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 ऐसा कान भट्ट करती, ऐसा कान भट्ट करती कि पेटो भरी जात है और सब कुछ भरी जात है। का करी, तुम चली जातो, घर में नहीं रहती थी, पंचे हमका पंचन का बहुत ही सुनौती। तुम कही दिया तनी कि 6 महीना रुकी जाओ तो हम रुकी गए, नहीं तो हम यहाँ ना बाजार सब्जी खरीदे। ऐसी चली आन तो हाल चाल लिए, नहीं तो हम रुकी तना। देखे बहिनी कैसे बहाना करती दोनों, आए रहे बाजार सब्जी लिए तो चली आई, रुकी गई ही 6-6 महीना के खातिर। कहू बहिनी सब्जी लिए आई तो 6 महीना अपने घर में बैठी जाई, हैं? अरे प्लानिंग बनाए के आई बहिनी, प्लानिंग। इनके प्लानवा हम पंचे जानी थे शुरुआ से। ये बहुत तेज, बहुत खुरखुंदनी है। ससुरे में तो बहिनी रहा ही नहीं चाहती बिल्कुल ले। अब पिटिया कही दीन ना, तब बर्दाश्त से बाहर है। देखे बहिनी अब चनचनाए वाली है बूढ़ा। भतार काटा लोग लोले लाल की नानी होरी, हलवाइन की बिटिया जुल्फा हो, घुघुट्टा हो होरी। हम कही दी ना कि हमारी बिटिया आवा करे तो बिल्कुल बोला ना करो तुम पंचे। खाना पानी दाना बनाए के दियो, इनके कपड़ा लत्ता फींचो, बर्तन सैतो, गोबर सैतो, मांजो, सब कुछ करो बाहर बटोर। इनके लड़िकन का ध्यान दियो, नाश्ता पानी टेम टेम पर दियो। हमारी बिटियन का तुमका पंचन का फालतू बोले कौनो जरूरत ही नहीं ने, समझ गए? नहीं उठाउबे डंडा तो सड़ कर दिया भाई। हाँ? वह तो हमका पता ही रहा कि अम्मा यह बोले वाली है तुम, यही खातिर तो मुस्की छांटे थे। काहे कि तुम तो अपनी बिटियन के बात बर्दाश्त नहीं कर सकतू बिल्कुल ले। हम पंचे भले बर्दाश्त कर लई, तुम यही बात है। का खाए के मन में चंपा चमेलिया? जाई दुकान से ले आई जाए। अगर चाउमीन वाउमीन खाए के मन हुआ तो बनवाई दई जाए। एक पत्ता चाट बनवाए लाई अम्मा, आ एक पत्ता चाउमीन, आ लड़िकवन खातिन चाट बनवा लायो, आ गोलगप्पा के पैकेट में यहाँ भरवा लाए, पैकेटन में यहाँ तमामी सैगल लग के। आज हम खाना ना खाबे हम दुई जनी, चाट चाउमीन आ गोलगप्पा खाबे। ननद मेरी चटनी गोलगप्पा खाए, ननद मेरी चटनी गोलगप्पा खाए। हाँ? ये लोले लाल की नानी घुघट्टा हो, ज्यादा बोल ना मारो बोल, नहीं अबहीं झटाना पकड़ पकड़ पटकबे। देखा तू अम्मा, यही बीती सुनौती है। अरे अपने ससुरे में यहाँ खाए पिए के ढंग से नहीं मिलत, लंबा परिवार है अम्मा, हियाँ आए तो हियाँ खाए पिए का मिलत है, तो इनकी तीन के तीन जौन तुम्हारी लाडली बहू कंजड़नी, इनके मारे नहीं खाए पिए का मिलता है। हाँ? अच्छा ये अम्मा, एक काम करे, हमारी पंचन खातिन गोलगप्पा पैक करा लायो, आ थोड़ी चाउमीन ले आयो, थोड़ी चाट बंधवा लायो, तीन पत्ता। बड़कई जिज्जी, तुम कै पत्ता खाई हो? दुई पत्ता हमारी खातिन बंधवा लायो। तो बूढ़ा दुई पत्ता बड़कई जिज्जी खातिन, आ पाँच पत्ता हमारी खातिन, काहे कि हमन प्रेग्नेंट, हमार ज्यादा खाए का मन करत है। आ मंझलई जिज्जी खातिन चार पाँच पत्ता ले आयो। हाँ?